457, 458। 20 साल लोटा रहन, टेढ़ कर दे हैं। अरे यार, हम कहत है तोहरे पट्टीदार का मैटर यार, अब हम चली लोटा लौटवावा। एकर समझौता करवा भैया, हमार नयकवा लोटा देवावा ना चल के तू। अरे दादा, हमका प्रधान भगवान का करे बना देहा? पूरा धरती पे सारन मानुष ना पर मानुष आ। हे मुंशी। हाँ। प्रधान जी कहाँ बाटे? अंदरवा है। तनिक बोलावा तो उनका। प्रधान जी निकल आवा, आतंकवादी आ गया है। का कहा? अरे मतलब प्रधान जी फिल्म देखत है ना, ओमा आतंकवादी आ गया, वो बोलावत है। तोहरे बोलाए ना, ये रुक जा, हम बोलावत है। बोलाइए। प्रधान जी, ए प्रधान जी, निकलबे घरा से कि घुसा रहबे? अरे रमकल्ली भौजी, आपके सादर प्रणाम। बतावा, आपके का है काम? का काम बताई, जौन काम कही तो कबो करत है? अरे भौजी, काहे कि तू तो कलकत्ता ही सुतरी एस बारह चली जाती है। अरे आप तो बतावा, हम कॉलोनी दीन ही। कॉलोनी के तो नाम जिन ले, बता देत ही। मड़ही हमार चुअत बाटे, कॉलोनी देहे बाटे, कहाँ देहे बाटे कॉलोनी? का बे मुंशीवा? हाँ प्रधान जी। अरे देख तो देख, रमकल्ली कॉलोनी मिली है यार, पैसा पास हुआ है। हाँ, देख के बतावा, आए ना, अब हमरे आरी बगल सब के आए के बा कॉलोनी। प्रधान जी। हाँ। छोटी सी मिस्टेक हो गई है। अरे यार, ससुर के नाती, का मिस्टेक हो गई तोरे छोटी के मिस्टेक से? का बा प्रधान जी? वो असल में भौजी, ई सब पगली जवन आटा रमकल्ली की जगह रमकल्ला लिख दे बाटी। वहाँ मरे कुबरिन के। कुबरिस का उनका मर गए तो कुबरिस हम कूटब, इहो जान ल्या। वोट लेक भा तो जगह जगह हेरे, कहाँ गई भौजी, रमकल्ली भौजी, कल्ली भौजी कहाँ गई? अरे हम कहत ही देखा भौजी, फिर, अरे मुंशी, फार्म भर, भौजी फार्म, फिर से लिख। लिखत है प्रधान जी, बार बार मारा ना करा, बता देत ही, मुंशी है। अरे ससुर के नाती, भौजी की बात यह है, भाई जान लो, बमचक हो गई, लिख, लिख, ऐसी बात। लिखत हाँ भौजी, एक काम करो, मिल जाए, परेशान ना हो आप। हम कहते 4 साल हो गए प्रधानी करत, एक ही कॉलोनी तो दे ना पाए, 1 साल में का कर लेबे आप? अरे भौजी, आपकी तो हम बड़ी वाली कॉलोनी दे, जो 20,000 वाली है। हम कहते 1 साल में न कॉलोनी कैसे पास कर लेबे तू? अरे वो हमरे ऊपर छोड़ दा, इतना ऐंठा के ना चाही। अब की हमरे दुआरे दिखाई पड़े ना तो डंडा लेके खदेरब, इहो जान ल्या। अरे भौजी, इतना जिन का हमका फिर प्रधान बनाऊ। ऐसन प्रधान जाए तेल ले, हम अब की प्रधानी तोका जितउबे ना करब, ठीक बा? खुदे लड़ ले। अरे यार मुंशी, तोहरी कसम से सपूत नाती सब होता है। हम जाए तेल ले। हाँ, चला जा। अरे यार, हाँ, एकदम बौड़ांगिन का। एक बात बताए प्रधान जी। हाँ। मारा ना करा, मुंशी आई, कोनो इज्जत हमरा हुआ है। तो हम कहत ही मुंशी अहू, तो कहाँ मुंशियनवा, कहाँ गरहनो समैया जब रमकल्ली के रमकल्ला लिख दी। दरअसल जानत ना है ना, वहीं बगली ओनहु खड़ी रही हैं, बोलत रही, हम ओनही के लिखत चला गए ही। बस यह करबई करबू, यह करबू, यही तरह हमार प्रधानी चले, तोहरे से मुंशी रख लेब ना, तो हम तो बिलाइ जाब। प्रधान जी गलत बोलता, हम ही संभाले है तो प्रधानी ना, अबे तक कब्बे चला गा होते। ये काम ठीक से ना करते यार, हम जात ही तनी जौन आटे मार्केट। जाता ना और घरे चाहे जे भी आई जाए, हाँ। बढ़िया से बैठाया, उठाया, पानी पियाया। ठीक है, जा। हमरे प्रधानो जी बहुत बड़ा लांठा है, गलती अपनो करिए, मारिए हमका। नमस्कार मुंशी। पहले खड़ा हुआ। का भाव? पहले खड़ा हुआ, चलो हम चलो। अरे हम यार प्रधान जीजा ही। अरे यार हम चिन्हते प्रधान के जीजा है, तनिक हमू चलबे। रुका। का बा? एक काम करा प्रधान के जीजा। हाँ। उठा बैठा तो। का है यार? अरे यार, जितना कहते हो उतना करा बस, उठा बैठा। हम ना उठब बैठब। एक बात बताए, मोल ना सन का हमार, ना लइ आओ लाठी ना तो ए भाई, रुका। उठा बैठा। 455, 456, 457, 458, 459। ए, उठा बैठा यार, काहे खड़ा होइ गया? यार, थकाई लग गई एकदम। थकाई लग गई? हाँ। चला फिर। बैठा। बैठा, पानी पिए के ले आवत है। हे भगवान, हमरो मति मारी रही जौन हम ससुरारी चला आए। तब तो कही जा, चला जा, औखी के रस लेहे आवा। औखी के रस पियासी हैं। ला पानी पिया। हे भैया, हाथ जोड़ते पानी ना पी पाउब, थकाई लग गा है। अरे तो देखा ता लाठी, जितने कहते उतने करा, एक पानी पिया पूरा जग, एको जगह में पानी न रहे चाहिए। अरे भैया, पेट है, कौनो टंकी ना बाटे, सब भर लेब हम। जबान न लड़ाए, हमसे बताए देत ही, एक पानी पिया, पिया तुरंत, ले। ना पी पाउब भैया। अरे पीबे, बतावत है। अरे, अरे, मुंशी बा। जी प्रधान जी। का भाई करता? अरे नमस्ते जीजा, नमस्ते। अरे नमस्ते, तो आप भाड़ में गए। का भा यार जीजा? यार हुआँ लिया जाए, हमका उठक बैठक करवाई। अब इतना पानी जबरदस्ती पिए के कहता है। अरे मुंशीवा, तोहार दिमगवा चरैया है, जीजा है हमरे। का भाई उठक बैठक करवावत है? एक बात बताई प्रधान, हमेशा चिल्लाना करा हमका। कामो कहा था करबो करी तो जौन आटे चिल्लाबो करत है। अपनो तो कह रहा है जे हमरे घरे आए ओका कायदे से उठाया, बैठाया, पानी पियाया। ओ भगवान, हे भगवान, तोहरा हम का बिगाड़े रहे कि जौन ये तरह सार नालायक मुंशी हमरे खिया भेज दे है। का कहे प्रधान? अरे वो लायक, लायक। साले साहब। हाँ। रस्सा दे दे भाई, हम चला जाई, यहाँ रुकब ना हम। अरे हम कहत है जीजा रुका यार, बकायदे खाना पीना खा ले जाया यार। अरे बहुत मेहनत करवाई भाई, 500 तो उठक बैठक हम करी। प्रधान जी। हाँ। रस ना बाटे। का होई गया? जौन नरेगा मजदूर लगा, हम लगे पिया है सबका। यार हम का बताए, हमसे पूछ के काम करा करा, कौनो भी काम करा करा, हमसे पूछ के करा करा। ये तो है बात ना नीक लागत प्रधान जी। का हो? अरे जब कोनो काम हम कइ लेब, हाँ। तो कहबे पूछ के ना करेन, हाँ। और जब तोसी पूछे जाब तो कहबे अब अपने मन के कइ लिया। अरे यार हम कहत ही मूड़ ना सनका यार मुंशी। तो का करी साले साहब, हम जाई घरे? अरे यार जीजा रुका यार, हे मुंशी। हाँ प्रधान जी। जौन खेत में गन्ना बा, हाँ। एक कट्ठा कटवाए के लेके आवा। हाँ। और ओका बढ़िया से पेराई के जीजा के रसदे लेके जाए। ठीक है जीजा, ले ले जाए, हम कतौ जाते हैं। ना, हम चलते, तोरे साथे रहब भाई। ना तू पूरा हो, फिर हमसे पेरवाइए। अरे यार, ना पेरवाइए, हम ही ना। चला ठीक है। अब की उल्टा सीधा काम करूँ, मेरे कुबरी के मेरा मूड़ फूट गया है। प्रधान जी यार, तोका का बताई, हम तोरे साथे आज फंस गए। कबे कैसे हमरे साथे फंस गए? अरे अपनो कहा था कि हमरे जौन आटे आदेश के पालन करा करा, आदेश के पालन करी तो बिगड़ा था। अरे यार, तू यार अपने मन के काम करा यार, जैसे मन का वैसे काम करा। ठीक है, चलो उखिया काटे जीजा। हाँ, मैं ना जाब। अरे हम कहा था वो कहाँ ऊख काटे जाइए यार। अच्छा जात है फिर हम मनाई लिया है। हाँ, जा। भैया केउ है? चाचा केउ है? अरे के है हियाँ बैठा भैया, उठा यार राजू, उठा यार। ए पर बैठा यार। चाचा कहते भूख लागे, कुछ खाए दे। अरे यार, तोका हम चाचा लागत ही? अच्छा, दादा है। अरे यार, तार दिमाग खराब है, हम मुंशी ही है घरे का है। अच्छा, मुंशी। हाँ, बैठा, लेके आओ तो खा पिए कुछ। ठीक है। हमें ला भैया बिस्कुट खा, पानी पिए पहले। जैसे भैया घर बढ़वा रहे, वैसे तोहार दिलो बढ़वा रहा है। अरे यार भैया पूछा ना, ये तो हमारे प्रधान जी कंजूस हैं बस थोड़ के। प्रधान जी क्या घर? हाँ, हाँ, हम उनके मुंशी है ये। खाई ले। का मुंशी? जी प्रधान जी। ये तोहरे जीजा हन का यार, इनके इतनी अच्छी खातिरदारी करत हा? ना है प्रधान जी, हम इनका चिंता ना, ना के है नहीं। हम सोचे पा कोनो रिश्तेदार होइए, एक टाइम बैठा बढ़िया पानी वानी पियावत है। अरे यार, तोहार मूड खराब है का? हमार रिश्तेदार है ना। अब पता ना प्रधान जी, आज बैठत रहन, हमें पर बैठा है तख्तवा पे। अरे यार, कम से कम देख ताक लेवा करा के कैसे आदमी है, लाइक जौन आटे पूरा व्यवस्था दे दे है यहाँ। देखा प्रधान जी, चिल्लाया जिन, हमका बता देत है। अपनो का अपने मन के काम कैले है। ये मन के करा, मन के करा, हमार घर दुअरवा बेच के इनके नाम लिख दे। अरे प्रधान जी, भैया खाए ला, अबे केला और अंगूर पड़ा है, लेके आवत है। मुंशी भैया। हाँ। तनिक ठंडा पानी लाओ, ठंडा हल्का गरम। अरे तो पगला भाई, ठंडा पानी पिवाउब तो ओका दिमाग खराब करबू तो। का भा प्रधान जी, कोनो गलत काम के का हम? नहीं, तू सही करे हा, सब सही तो करत है, गलत तो हम ही ना, लंठ पैदा भा ये धरती पा। तो का तू जाना, हम ना। सारे तोहरा कब दिमाग होए, मुंशियाना करत या तू? तोहका पता चला भट्ठा पर रख लेहन भट्ठा वाले, तो ईंटा गिने का है 1000, तो 1200 गिन के दई देबे। ये जान ला प्रधान जी, तोसे ज्यादा दिमाग हमरे यहाँ है। बस। मुंशी भैया। हाँ, हाँ। बिस्कुटवा से मन भर गया थोड़ा, वह अंगूरवा से बोले तब तो बस। अब ले आवत है, ले आवत है। अरे तो जवन रापटा मार देब ना, वो अपने प्रधानाइन भी ना धरे होई। और एक बात बताई, तू हियाँ से खसका आराम से। बहुत है ये सेवा सत्कार, खसका। यार भैया, रहाई दे यार, घर जान ला हमका कभो ना मिला रहन। प्रधान जी, रहाई दे यार, खातिरदारी करा करा, ढंग से करवाओ, आराम से बता दे। चला, एसी वाले कमरे में लेकर तू चला। अरे, एसी वाले में हम लेके जा। ए भैया, बैठा रहा, माई बाप, बैठा रहा, बैठा रहा है, लाई दे दे, अंगुरवा लाई दे दे, दाई दे खा, दाई दे, दाई दे खा रहा, हमरा नहीं है, का करी अब। चलो ठीक है, जाते हम ले आवे हैं प्रधान जी। और मुंशी जी जानता है, तनी गोड़ पिराता, दबावे वाला तो बताया। ए, नहीं दाबत है, बहुत अच्छा दाबत है। अरे प्रधान जी, बोला झूठ। का हम झूठ बोलते बे? हम देखे रहे प्रधान के गोड़ मीजत रहा तू। अरे भैया प्रधान, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और काका, का हाल है? बढ़िया है भैया, थोड़ा कष्ट है हमका। कौन कष्ट है भैया? प्रधान जी, यह कष्ट है, हम अपने घरे से आज चले हैं, हाईवे की आवत रहे हैं, हाँ, हाँ। तो कुल घाम लागत रहन है। हाईवे खाले उतर गए है ना, तो जवन छाहर, जवन छाहर की जान ले ठंडी लागत रही। अरे यार, हाँ, एकदम मूर्ख है तू काका। हम कहा था यार, बगिया कहीं सीधा दाब के आवे, हम का करे, जो हाईवे चला गया। बगिया का गरमत ना। अरे यार मुंशी, इस तरह आदमी तुहिन झेल सकत है, हम नहीं झेल सकी। और जेथा खातिर आए हैं, हाँ। समस्या लेके आए हैं। का बताई दे? पट्टीदार हमें लोटा लेके रहे हैं, हाँ। बियाहे में। हाँ। दू ठी, एक वो मिला है, और जौन पुनवा दे हैं, 20 साल लोटा रहन टेढ़ कर दे हैं। अरे यार, हम कहा तहे तोहरे पट्टीदार का मैटर यार, अब हम चली लोटा लौटवावा। एकर समझौता करवा भैया, हमार नैकवा लोटा देवावा ना चल के तू। अरे दादा, हमका प्रधान भगवान का करे बना दे है? पूरा धरती पे सारन मानुष ना पर मानुष आ। प्रधान जी, आपके प्रधानी हमका सौंप दे है। हम तोहरे भरोसे आए, हमारा समझौता करवावा, लोटा देवावा। अरे यार, एक काम कर बे, तैं निकल। अब मूड़ हमारा नग्गा, निकल, ना रहा, रख, खत्म होता, चल, निकल। प्रधान जी, खवाए तो जात है, वो दे दे। यार, मुंशी यार, अंदर जा यार, सेब लेके आओ। मोर सन का यार। काका, चलो, तुम्हारा लोटा हम देवा के आई, चलो। हाँ, आओ जल्दी। हाँ, बहुत गर्मी है यार। बहुत गर्मी है प्रधान जी। क्या वहाँ घरा में? हाय दादा रे। अरे प्रधान, तू हियाँ कहाँ आई गया? अहे, देखा, खोदे पहाड़ निकली चुहिया, ये तो रमकल्ली भौजी है यार। प्रधान जी, नहीं, मैटरवा आटे। ई बतावा, इनका ई लोटा ला यार, रहू भी हम बदल के दे दे आप, फुटहा लोटा। लोटा के फैसला करावे चला आया, हमार कॉलोनिया कहाँ गए? कॉलोनिया रजिस्टर में लिखी है भौजी। हाँ, तो लोटा हमरे घरे में रखा बा। अरे, इनसे लोटवा दई दे, का करबू, का फर्जी लोटा लाइके, हाँ? इनके बेटवा हमरे लोटा पे गाड़ी चढ़ा दिहिस है, यही बिना हम कह रहे इनका बदल लाए है लोटा। तो मारा का रखा है यार, तो का हमका लिया चला आया इनके खिया। चला लोटा माता, तू ही घरे रहा, अब चला।